अरे यार, साइकिलिया रोज गंदा भई रहत है, कितना पोछी एका। अगर रच के चमचमात रहत है ना, अच्छा लागत है। अभी बजारो जाए के बाटे। का भाई केरा, यहाँ तू साइकिल पोछत है और जो नीलेशवा झगड़वा भा रहा, कुछ पता ना चलता है यार। तू भाई हमें लागत कमजोर पड़ जात है, कतौ तोहरे जगह हम होइत ने, उनके ससुर के नुकुरा से चना चबवाई देत हम। का करी यार, कमजोर न पड़बे, ओकरे पास गाड़ी बाटे, पैसा बाटे, हमरे पास का बाटे? हमरे पास भला खाइन भरे क होइ जाई। का यार मर्दे, तू खाए पिए की बात करता है, तोहरे खेतवा में सड़किए गई बाटे, चार फरुआ मार गुजरी गिराए सड़किए, उनकर चार चक्का आज का आज खड़ी होइ जाए। अरे यार भैया, ई त हम कभी सोचबे ना भाई, तू तो सही कहत है। अब बाजार कैंसिल। हाँ यार भैया, हमार बात तू अबहीं समझ पाया, तुहें हम कब्बे की ये समझावत ही। अरे हम अबहीं नहीं जाते ही। जवन इतना दिन सोचत रहे, आज पूरा भवा है। चली रच के उहू चढ़ाई बढ़ाई दी, तब झगड़ा देखे में मजा आए। ए भैया, ए, का करे जात है यार? कुछ ना यार भैया, मैदान के लौटे, हमरे भूख लग रहा है, जाती खाना खाए। हियाँ आओ यार, तोहका एक जरूरी बात बताई। आओ बैठे। का है यार, तू खाना ना खाई दे? अरे यार भैया, तू खाना खाए चक्कर में पड़ा है, वहाँ अमितवा तोहार सड़किया काटा था, तोहार चार चक्का रोका चक्कर में पड़ा है। का बात करता है यार, सड़किया काटे कितनी हम गड़िया ले जाबे। अरे यार, हम सही में कहत हई, अबे मोइसे आवत रहे ना, फरुआ लग जात रहा और तोका उल्टा सीधा गरियावतो रहा। कहा आज उनकर सड़क काट के एकदम ढकेल देब, रास्ता बंद कर देब। ऐसे बात है, चला हम खाना नहीं खा। चलते हैं। चला, आवाज देखे। देखी सरऊ के की चार चक्का लइ जात ना, आज हम पूरा उतार के धई देबै। आवा, अपन जमीनी लइ जाबा। अरे सरवा, ई सही सही काट दे, रुका, हम इनका बतावत है सरऊ की। हे उनका रुक, अगर एकरे आगे एक तो फरुआ काटे, समझ रहे बहुत बुरा हो जाए। काहे ना लगाओ फरुआ? नेकपाल आए, ओका घूस खियाए के हमरे के हम दुई हाथ बढ़वाए देबे। कहा थे इनका ये फरुआ ले खट जाए, नहीं तो हमारा दिमाग को खराब होत लागम मारे। का बोले रे? देखते फरुआ में मारा भी के धस जाबे। मार, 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 मार। ए भैया, ए, रुका, ए, का फाना है यार ये तुझबे? अरे यार भैया, सारा काट के हम गाड़ी ले जाबे। का यार, तुझबे आपस में लड़ा था, प्रधान फोन लगा ले चाहे। अरे प्रधान और सरधान, इनके हम मार के मुआ देबे। लड़ा चाहे गांड में रह जाए, रुका रहा, हम खुदे प्रधान लगे फोन लगावत ही। हेलो, हाँ प्रधान, कहाँ बाटा? अरे घरवत बाटी, लेकिन के बोलत है? अरे प्रधान, हम नगेंदर बोलत हई। हे सड़किया में अमितवा और नीलेशवा मारपीट करे हैं, जल्दी आवा। अरे रख, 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 आवत हई। इन्हें सारे बहुत हरामी, हम रोजे मारपीट करे रहत हई। रख जल्दी रख, आवत हई। सारे सही से मुतऊ ना देते हैं। हमरे गाँव को आदमी सारे बहुत हरामी हैं, हमका सही से नहाऊ खाए ना देते हैं सारे। रोज एक एक मिले झगड़ा करे रहत हैं। हम तो झगड़वा छोड़ावे में परेशान हो जाइत है। हे प्रधान, छोड़ा जल्दी, नहीं, नहीं सारे मर जाई। No, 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 no. का प्रधान, कहूँ लगत नाई? का यार भाई, तुझबे कौन मराई मारत, हमारा प्रधाने उलट पलट गयन। प्रधान ये सड़क काटत हन, बताओ हमार गाड़ी किक्की जाए? चुप रहा यार, मारा हाथ चमका भाई बे, तोहन सारे लड़ा चाहे मरा, अब प्रधान तोरे बीच में नहीं, मरा सारे। का यार भाई, काहे आपस में लड़त है? बंद करा यार। अरे यार, तू तो जानत है ना, तू तो बतावा कि अमितवा सड़क काटत बाटे। का यार, सबेरे हमरे खियाँ आइके हमका चढ़ाई बढ़ाई देहा और रुक बताई देहा। का तोहरे खियाँ करान काई? हाँ यार, उन्हन तो चिट्टवे बढ़ान, तबे तो हमारे खियाँ खोदे लागे सड़क। आ लखा तो हमरे तोहरे बीच में झगड़ा करा, मार सारे ते, मारा।